बहिनी, जाड़ा अब तो गढ़ुआई गए। हाँ, नहाए धोवे मनई नाई कहत है, रजइयन चली जाओ तो मना नाई कहत है कि निकर के चली आई बहरवा। काम बूत का त मारा गोली है, जियरा कहत है कि हरदम एक एक घंटा पे के गरमे गरम चाय और पकौड़ी खाली लाई लाई वही बिस्तर पे दिहे रहा है। हाँ, अब खाली बैठ के खाए। लेकिन अइसन कहाँ नसीब हुअत है। अरे बूढ़ा का जनते है, बूढ़ा जुरते सुबेरवा सुबेरवा जुरते जात ही, दरवाजा पीटत ही, उनका बिटिया भले सूती रहत ही, हमरन का जगाई देत ही सुबेरवा सुबेरवा। ए जीजी, यतना मेहनत से हमरे तीनों जनी देवरान जेठान आलू खोदे हन, एक आलू नाई दिया जाए घर में केहू के। आ चुप्पे से आज संझा के जब कौड़ा बारी के तापा जाई, तो चारि चारि आलू अपने तीनों जनी खत्ती भूज के रख लिया जाई। अब ओकरे बाद में खावा जाई। अब परसों चौथे रोज ओकरे दो चार दिन तक के हमरन केतना आलू चली, अपने अपने कमरा में जीजी चोरवाए के रख लिया जाई। सास और बिटिया जौन दोनों जनी माई धिया आए नाई ही आलू के खेते में आलू खोदवावे, तब मजा निकरी। एक आलू नाई देब, कहि देब बड़ेलवा सियरवा कुल खोद के खाई लिही, नाई सहिया खोद के खाई लिही। जीजी, बतायो ना। अरे बहिनी दखिनहा, तुहे का लागत है कि मने हम इहे कुल करित है चुगलबजिया? ई कुल बहिनी हमरे बस का नाई है, तुहे तो पता ही है, त सुना बताइत है। सास ननदी मोरी जनम कै बहिरी, अरे जनम कै बहिरी, अरे कांटवा के जइसे चुभली रे देवरनिया, अरे कांटवा के जइसे चुभली रे देवरनिया। हाँ? सही कहू बड़की जीजी, मने देख ले उनका बिटिया के और उनका बूढ़ा के, कहियो उ कपड़ा अइसन नाई रहत है कि ना हम धोई। और ओकरे बाद में नहुअउता हन दोनों माई धिया के, हाथ गोड़े में तेल लगाइत है, बार झारित है, से रंग लगाई दियाइत है, सिनुर लगाई दियाइत है। तौने पे बड़की जीजी गउँवा में जाई के, अरे उनके रामदीन के मेहररुआ से हमार बुराई करत रही जीजी कि हमार छोटकी जौने आइली ही, हमार तनिकौ ना सेवा सत्कार करत ही। बताओ जीजी, हो मेर झूठ बोला जात है? मने तोहरे दोनों जनी तो रहत ही हो जीजी, तो देखत नाई हो। और जीजी जानत हो, दलिया बनाए रहन कलिया, उ बेथुआ बनाई के, कहत रही है मेर दाल बनत है। अरे हमार बिटियावा हम बनाए दिया तो अंगुरी चाटे तीनों जनी। तो का जीजी, का दलिया कलिया वाला नाई नीक रहा? लेकिन बूढ़ा का कमाई ऐसा है जीजी कि उड़ावे वाला है। अरे बहिनी ललका, तोहरे संहरी काव किही? अरे हमरेन के संहरी के बात पूछो तो दांते अंगुरी दबैबू। तुहा तो वही साल भर भय आए, आ साल भर में कवन दुखी दई दीही? हमरे दोनों जनी तो रहबे किहन संहरिया, और बस यह खनवे खत्ती। अरे बहिनी, हमरेन का तो उ लत्ती मुक्की मारती रही, घर में से निकारती रही बहिनी, और नाई वसे ज्यादा सपर पावे मारे पीटे क तो अपने बेटउआ से मरवावती रही। हे जीजी, एक ठो चीज याद होई गए। अरे, यह एक साल होई ललका का बियाह। त जीजी हो, जब नई नई आई रही, त कौन गनवा गावत रही? तनी जीजी, अब से सुनाई दियो तो। नई नई रही, तब एनहू के कुल ज्यादा पसंद रहा गीत गौनई। ए सैया जाड़ में गवना करैती, रजाई लेके काम अइती। ए सैया जाड़ में गवना करैती, रजाई लेके काम अइती। जीजी, तनका और गौती गनवा, तोहरे मुँह से बड़ा नीक लागत है। चलो बहिनी, आलू खोदे ही घरे लइके, आ गाना वाना सुनियो बादी मा, आ नाई अब्बे बूढ़ा सु देखिहैं कि आलू खोद के बैठी ही खेते मा, तब हजार गारी दिया है जानी।